बोला ना, अपने रास्ते, बोला ना अपने हमसे। रास्ते, जा तू अपने रास्ते। ई सार काहे बीच में आइल? अरे भाई, सार काहे? अरे। ए भाई, कहाँ बैठा है? चलो, मजा लेन जा। चला, चला। ए मैडम, ए मैडम। के है भगवती गाड़ू तो बस, बस चाप दिया तोरे हम। ये बेगन लौटिया दिखाता ही कहाँ हमारे? अरे यार भैया, हम तुम्हें सोचे माल इसके ओढ़े रहे, माल ना का होता। का तो है, सबके चलते कुछ बतिया वो ना करे सारे। नहीं, नहीं, यार। बतिया यार, तू ऐसा बस चापे रहे हम। चला यार। हमार दिमाग बहुत खराब किया है, जा हमार सुबह मूड खराब है। तो भैया, मूड खराब है तो हमें मरबा? अब पहले तू बोले आपकी तो। बोला था ना, तू ज्यादा बोलता है, हम ना। चाप दे बब्बे बोलबा हमसे। हम चाप दे बाबा, तू जानता ना, हमें चाप दे। अरे चाप दे, कह दे। हमने बोला ना, कह दे। बोला था, चाप दे, हम ज्यादा का करे खुदिया रे? गरमाना, शांति से बैठ जा, पहले बैठ जा, ओकरे बाद अच्छा, बात पहले कर। तूने बैठ के बतिया ले, बैठ जा, फिर बात कर। बैठ जा। बैठ जा। बहुत गरमान है, बहुत ज्यादा गरमान है। कहाँ रहा तू? यही कब से बैठा है। अरे यार, तू ये का करता हमरे बगीवा में? का करी, तोहरे बगीवा में बैठबो ना करी हम। मतलब तू होई का रंगबाज? तू मोदी के चाचा हा का बैठिया बा हियाँ? तू आदित्यनाथ योगी के बाप है का? जोने समझ ला उहे, हम उहे। बहुत बढ़िया वाले। चापेन तू है, अब्बे बहुत हमसे जबान लड़ाया ना। गरियाया ना, हम बता देते, हम कह दे, हम बहुत मारी थी। अबे वो कल हम लोग बुलाओ, अबे मादर जात, अबे तो काट के फेंक देवे का जान ले। अच्छा, तू हमसे अकड़बा अकेल पाई जा है तो। दिमाग खराब ना क्या, अब ई जान ले कि हमारे मूड सनका जाए तू खोद के हमें। हाँ, ये तो शांति से खड़ा हो जाए आप, चला जाए शांति से। ना जा आप। ना जा, जा। ना, बिल्कुल ना जा। अब भाई पहले तू है। हाँ, होई जे मार होए। मार सारे। अब भाई पहले तू है। अब भाई पहले तू है। अरे, अरे, ए, ई का कर? अब भाई तू। ए, मार डर का, ए, मार डर का, ए, ए, रुक जा, रुक जा। मार डर का। बैठा, बैठा, यहीं बैठा, बैठा। अरे, ओका मार डर का, बैठ। भाई, भाई, यार, यार। अरे, हे, हे, टमाटर का, हे, हे। अरे, लड़कियों वाला छोड़, हे, टमाटर इनका का। समझा ला। बैठ, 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 हमसे लड़ा ना। बैठ। हमसे लड़ा ना। तू यहाँ लड़े आया, बैठा यहीं पहले। लड़ा ना, नहीं, पहले चालू कर। हमसे बोला ना। हाँ, ना बोला। हमसे बोला ना, हमसे ना। बोला ना। हमसे तू ना बोला। हाँ, ना बोला। कह दे ना, अपने रास्ते, बोला ना हमसे। जा तू अपने रास्ते। ई सार काहे बीच में आइल? अरे भाई, सार काहे? अरे भाई, ई सार बीच में आइल काहे? ई सार बीच में। छोड़ाओ यार। हाय दोस्तों, आप सब कैसे हो? उम्मीद करता हूँ बहुत अच्छे होंगे। और इनसे सबसे आपको मिला देते हैं, इनका नाम है अर्पित और इनका नाम है आदर्श और उनका नाम है मनीष। और ये शूट कर रहे थे। अब वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करिए। मिलते हैं आप सबको नेक्स्ट वीडियो में। Bye bye. आप सब ऐसे बने रहिए, बने रहिए भाई लोग। जय हिंद, जय हिंद, जय।